अपने घरे ना अटत है कि खाए पिए रहे। जैसे चलचलात गर्मी परत है, तैसे आए पहुँच जात हिन छावनी छावे। हमरे छाती पे यहाँ मूंग दरई। या नाई तब अपना आवत हिन, चार हाथ पगहा लइके आवत हिन। लड़कन के यहाँ बटुअर लइके चली आवत हिन। का भाई मटका, आज तू सुबेरवई से काहे हमें मुँह फुलाए लागत हियो? सब तुहरे करनी हुए, तुहरे करनी हुए तब आज वो छावनी छावे आवत हिन। अगर तुहिन पहिले 4-4, 5-5 महीना न रोके होते, उनका दीदा न खोलवाए होते, तो आज उनके रुका का औकात न परत हमरे घरे। केहका ना औकात परत? उन्हीं तोहरे बहिनी और के। हे भगवान, हमरे बहिनी का आवे से तुहें कौन तकलीफ है? दुख पूछत हो हमार? दुख पूछत हो? दुख तो हम्मे इतना है जितना हम्मे मरे के ना होई। दुख के हमरा वरचियान ना है। जो हम्मे दैव नरकवा में पठवे लगी है ना, तब भी इतना दुख ना होई जितना दुख उनके आए से हम्मे है। एका तो जाने रहो अपने इंदरी में यहाँ। बाप रे बाप, हमार बहिनिया तोहर का बिगाड़े ही? आवत ही, चार कवर खात ही, रहत ही, चली जात ही। बस वही, वही तो बिगाड़िया है कुलिया, वही कुलिया बिगाड़िया है। हम नाहीं चाहते कि आवे ना। जाओ अच्छा, जाओ खाना पानी सम्हर करो, आवत होइहैं भाई। तब तू जानते तो हमसे काहे पूछत रहे हो, हैं? काहे हमसे पूछत रहे हो कि क्या आवत है? तहारी मिली भगत रही, हैं? हमसे तू झूठ बोलत हो? आवे दियो, आवे दियो, आज उनहू जान चाहिए कि हम केहू घरे के ना। हे भगवान, हमरे बहिन का देखे जरथिन, आपन बहिन आवत ही तब वका हुआँ दिल्ली, बम्बई, कलकत्ता, हरियाणा, कौनो मंदिर बाकी ना लगावतिन कि लगावत हुए। हमरे का देखे जरथिन आए। खाओ तू। भौजी, ए भौजी, मने कहाँ हो भाई, तक देखाए नाई पारी। हे अम्मा, हमें लागत है मामी ज्यादा मोटाई गई, ये चल नाई पउती ही। हाँ, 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 चुप रहा, ज्यादा मोटाई गई, चुप रहा तू। हे, हम तो जानी केउ गउँवा गोहरावत है, यही सनी नाई आवत रहूँ तो कहता भैया कहीं कि जाओ देखा तो आई गन देखाए। भला निकरी तो अतना देर बाद, वहू नाई कि एक लोटा पानी लेके निकरे, इतना जोर जलजलात घाम बाटे। अरे तो केहू कौन पता रहा कि ये दोपहरी में माई पहुँच जाबो। या नाई तो आवे रहा तो संझा भरे मत ना तो भी नहीं ना चली आउती हो। कौन जरूर है ये दोपहरी में आवे कहिया? अपनो आयो चार हाथ पगहा लेके आए है। उल्टा ना दोस हम्मे दिया ते हिन। ना फोन फाकड़ा करके आई ना आवरे लगे। ले पिया पानी। जाई जानी हिन, ताई जानी खरवासी हिन। उन्हों में चिल्लात हिन, उन्हों दे चाहे पानी। हे मामी, मिठाई उठाई लेके ना आए है? तो इधर खाली पानी दे जाते का? लाए रहिन तहार अम्मा। तहार अम्मा लाए ना रहिन, वह वाला दीत है अब्बा। साल भर, 6 महीना, चाहे 1 साल, चाहे 4 साल पर आवथिन, तो एक फुटा बतासा लेके ना आवते हैं। आया है इनका पूत लगे मिठाई मांगत है, खाए कहीं है। इतना इतना गाय भैंस लाता मिठाई बनाए ना धई पउते है। घुमहिन से, समहिन से छुट्टी ना पावत हो, तो का करो? हाँ, तब देखन ना कितना घूमी थे हम। चलो जाओ खाना बनाओ, भूख लाग बाटे, खाई ना चले ना घर से। सुनो मामी, पूरी, सब्जी, खीर, अचार, कुलियो हमें चाही। गु खाली नास कटाऊ नहीं कर। तो वही का करे नंदवायु का छुअरी आयु नहु ले है आउतियो। तो जो का बवाल तरह दूर रहता। हाँ, हाँ। नंद आए ही उनका अगुवाई दियो, नंदवाई बाकी है। नंदवाई से आखिर मतार का मतार रिश्ता है कि जवन हमसे नाई है। जनती नाई है अम्मा, बप्पा आवते तो खर्चा चलौते घर का, यही सनी मामी सोचथिन कि चलाउते। हाँ, तब लदाए तो दिए थे तोहर अम्मा बप्पा दोनों जने हम ना, लड़कनन का बोली सुनतन इनके। पूरी सब्जी खीर खाइए, अपने घर चाहे दलिद्दरऊ नुअन रोटी खाता रहे हुए, ये आई गया डड्डा लावे एक चलचनिया। आ सुनो, तनका सोइढ़वा बनाई दियो। पहले लगे करी था बड़की बच्ची, कहिया आयो? खुश रहा बड़की भौजी, बैठा अब्बा आयन बाटै। पानी वानी पियो कि अबही नाई? पियन, पियन दादा, पियन। चार घड़ी बाद निकरिनी हमरे आवे के। वह लोटा भर पानी ले आईनी, ना इठाई, ना मिठाई, कुछुओ लेके ना आए हिन। तोरे आग लाग गरा, जरी गरा, नाई रहा कुछु, त चार दाना चिनिये लिहे अउतियो। एतना जलजलात दुपहरिया में आया ना बहिनी, गलत कही तो कहा भौजी। दूसर के बिटिया तो लात ना धरती नाई कई। अरे तब तो भैया बहिनी, तनका खटीवो नाई कहिन कि छाहमा कई दिया। उठो बच्ची, हम कई दी खटीवा तार छाहमा। नाई भौजी, रहे दियो, सही बात है यही। हे लियो, अपन हम आई थे, चार पांच लड़कियां उनहु के लिए आई है। ई ना कहा कि अपना आवत ही लड़कन का लइका ना आवते हैं, लेकिन तनिका बनिया के नुहारा ना है भौजी इनका। नारिया बहिनी, का हो, का है? सब भौजाई इनके तारे तारे हिन दादा। यही नाई कहिन कि तनिका आवत ही नंद हमरे, त दू चार ठो खटिया बनवाए ली। हे जहाँ घमवा बाटे, यही हम कहना कि टिनवा धरवाए दियो, त यहीं अपने लड़कवन का लइके रहबई हम। बाबा यार लागे तनी भर। लेकिन इनके भतारी काटे का औकात नाई पड़ा है कि कह दिए। हाँ, तो हमरे तना नाई बहा जात है कि जै जनी आओ, तै जन के खत्ती हम छप्पर छवाई। ऐसे बढ़िया क्यों नाई आओ, तना गर्मी लागत है, अपने घरे दुआरे रहो गर्मी में यहाँ। जै जनी आओ, तै जन का खत्ती चली महला उठवाई हम। बनावत रहिन हुआँ सनी उठ के चली आइन। अपन बहिनिया आवत ही, त एक्को करम बाकी नाई लागत है कि ना करत हुए। का हम जानित नाई है? बरह व्यंजन बनाए बनाए खवावत ही। आसनी निकारब इनका अचार हम। का कही बड़की बच्ची, असो एतना बाली तैयार भवा है इनके, या कठू ना टोला टाटिम दीनी, ना कहीनी कि बड़की बच्ची बाभन हुए हमार त उन्हें दे दी। सगरौ नैहरे बहिन खिया फुफुअउरिया ननियउरिया यक्कौ जगह बाकी नाई लागा कि ना दीन हुए। बस, यही करनवा है बहिनी, यही करनवा हुआ त हमार रिंच भर सामानवा लावे मना नाई कहत है इनके खिया। त बड़ा नीक करनी कहथिन ये। तोहरा जाए बाद में जवन जवन लहरा पीट पीट गरियाई है तू, हाँ, तार पूत भतार ने होती है, तो ऐसे ही कि जवन आवत ही उनके खिया। अरे बहिनी, ऐसे हम सुनी त हम काने में डट्टी डाली था। नाई सुनी जाता बहिनी बभनिया के बारे में यही मेर कहे हम मैं। धीरा रहा, धीरा रहा भौजी। अब से 5-6 महीना खत्ती आयन है। देखियो इनका कौन करनी कई के जाब, इनका त हम पानी पिया दुश्वार कई दिया भाई। आओ जगह खाए को खाए लियाओ, ना तो यही घामा में हम बैठी ना रहा भाई। हे अम्मा, बन गा खावा, चलो खावा जाए, भूख बहुत जोर लागे। कल यहाँ से खाना हुआ नहीं बनायू रहा। जाओ, जाओ, जाओ खाओ। ठीक है बच्ची, जा तू खाए लियो। ठीक भौजी, आ जाइबे संझा के तोहरे खिया, आए? ठीक, ठीक बहिनी। अब केहू के आग लागना आई ही। जब लिख हमें बैठी देख ली ना, त तनिक से का कपार फाटे लाग रहा। कपारा फाटत रहा कि जौने जाए हियाँ से नी। अब नाई सुनात है केहू के रे, आय? अब खड़ा उठा लेके जाबो हियाँ से नी कि हमें का आग परी। का तारी अम्मा अकिल सिखाए नाई पठाई ना कि पहुना जब आवे नात बात आवे, त उन्हें खाना हाथ में देख चाही। कुलिया गुना तो जानत हो, का नाई जानती हो? खाना लइबो त तू ही लइबो, हम ना लइबे त ना लइबे, उठ के आवे पड़ी तुहैं सबका लिए खाना। तू बहुत माना बड़ भई गई है। यही रहता है जबान, हमसे त नाई रहा, तू हमसे जबान लड़ावत ही ता ना। ना दियब, ना दियब, ना दियब। त हम्मे मरबे खाना खत्ती? बाप रे बाप, मामी का कती मारे लागू रहे पैबो अब घरा तू? पता नहीं का कती मुंह बनाए कुन्हे मारे लागिन। लियो, तू हम्मे मरबो, हाँ? तू हमसे मरवाए मरवाए खाना बनाइबो? वही का, वही तो तुहे आओ सिखाइब हम। केहू सामान मांगे आए जाई तो घरे ना रही, तो ओका खरीद के दे हैं, बड़की ध्यान दाता ये बनी हिन। अच्छा, ये अम्मा रहे दियो, अब रहे दियो। रहियो, रहियो, अब तू नैहरे सुख लियो कस के अब तू। हाँ, हाँ, हम मरी ना ये थे नैहरे रहे कत्ती। हाँ, हाँ, तो तू ना रहे अब। मरी जाता ही। भूख लागे है इतना कस के मरे लागे इनका ही जा पकड़ लीहिन। जब से हम आयन है, तब से खाली हम बोलिन की बोली सुनावत ही। चलो, चलो, उधर चलो, तब बताई हम वही लागे। आयो, खायो हमारे घरे तू। चली तरी नियो नाई काय। 6-6 महीना आवत हिन, टिकी रहत हिन, ऊपर से मारत गरियावत हिन हम्मे। रह तो हम देवे जनी है अब। वह वाला हाल है, जमन रोगी बहावे, वही तो वही बैद बतावे। तू नीक हमारा साफ करी अब। लियो, खाना ना मिली खाए कहिया अब। भूख लाग रहा इतना जोर से। चलो का करबो तभिया।